तहार जे भौजाई ही। का भाग गई? अब चलो, तू ही खेतवा में खड़ी रहो, हम जोत दिया और का हो? ना, हमरे घर के मेहरारू ना जात खेते में। पता नहीं कहाँ चला गए हैं, बिलगातो ना है, लादी भर कपड़ा धई के चला गए हैं, न सरफ है, न साबुन है। छोटकी कहाँ है रे? हे छोटकी, कहाँ है रे? अबे कहाँ गया बे? बिलगातो ना ही, कहाँ गई? सरफवा कहाँ रखे है? सरफवा इहे बा। कपड़वा धो लेती है, अब आई तब बताई दे। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है। हाली हाली धोई ली, संझक जाए के बजारे। ए माँ के, तेरी बहन को। हट बे, हट। तेरी बहन। हे दीदी, हे, हमार सरफवा के कहाँ रहा लावे का? अरे छोटकी, तो कब्बे से हेरत रहन, तब रोही रखा रहा तो उठा लाए। हेरक जरूरी ना, आज के बाद हमरे सरफ का हाथ लगाए ना, बता दी था। काहे ऐसन कहत है छोटकी? तहार वाला ना कह रहा कि हाथ लगइबो। चाहे वन लावे, चाहे वन लावे, घर ही में के तो सामान रहा। घरा में से हुआ चाहे बहरा में से हुआ, हमार मरद लेके और केहू ना देवे का, बताई दी था। हाय रे दादा, हमसे छोट ही या कैंची का जबान चलत है। आज कपड़ा वपड़ा कुछ नहीं धुलाई उलाई आज। आज और आवे, आज उन्हें बताई बाज हम। चले वो ट्रैक्टरवो नाहीं मिला, अब अहुक पारा गरम होई, 1 घंटा होई गए रहा गए। चली देखी दादा रिसियान होई। ए बड़की, बड़की, हले सरफवा ले आया ना। कहाँ रहे अभी तक? अरे चौराहा पे गए रहे ट्रैक्टर, ये रे ट्रैक्टरो नहीं मिला और 1 घंटा ही टाइम खराब भा। भाई सरफवा ले, जहाँ से लाए हो वहीं जाए फेंक दे। ओहो, काहे इतना तेज गुस्सा आते, आखिर का बात है? तुम्हें पता है घर में का होत है? का होत है, बतइबे तब तो मालूम पड़ी। अच्छा। बताब का है, जौन तोहार छोटकी ही, ठीक है। सिर्फ नाम के छोट ही, ओकर जबनिया इतना बड़ा है, कैंची घर चलत है। आहा, वही छुअट ही, ओके के लिए कौन है? हलो सरफ लियो और जा कपड़ा धो। जब देखो जब हमरे सामान के पीछे पड़ी रही हैं, आपन सामान पेटी में लुकवाए रखे रही हैं। हमरे मर्द के पैसा खर्चा हुए बस, उनके मर्द के ना हुए। हे, का हो? का बड़बड़ा? तहार जे भौजाई ही। का भाग गई? भाग जाती तो ठीक है रहत, हमार सरफो चोरा लेके गई लादी भर कपड़ा छाटे। तो का भय दादा? तो भैया के पैसा वैसे ना है का? घरा में तू बातचीत करबो? हाँ, करबे। तहार दिमाग खराब हो, भैया सुन लिहे तो बकवास खड़ा करिहे। करे जो, हमरे बकवास ना आवत है कहूँ का? अब बप्पा सुन लिहे तब? बप्पा सुनो चाहे अम्मा सुनो, हमके अब डराए तो रहे तो ना है। अच्छा, उनके रहते ना कुछ ही चल ना पाए तीन पाँच। हमार चलिए और केहू ना चलिए, बताई दी थन। खाना बनाई? हाँ, बन गए। ठीक है, चलो निकालो। चलो। इलाका भर के बैठौनी बैठाई गवा, एक हमार है ससुर, एक जने के भेजे रहेन ट्रैक्टर लावे कि जा बाबू ले आओ, लेउआ करवाओ, मजूर लाए बैठाए ले, लेकिन वह मिट गए, बाहर ट्रैक्टर बनावे लागे कि ट्रैक्टरवा के सतवा बहि गए, जोत गए, पता ही नहीं चलत है कहाँ चला गए। अब एक जने ससुर वह घरा में यहाँ पता नहीं का कच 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 दोनों परनिये लड़त है, काय काय करत है। अरे ए, अरे ए मजनुआ, हियाँ, अरे हियाँ सारे। अरे कहाँ रह गए रे, सुनाई नहीं देते, बहिर होइ गए सारे। का भा बप्पा, का चिल्लात हो यार? का भाई? हाँ। हुआँ घर में मेहररुआ से का लड़त है रे? सरफ वरफ खर्ची कालीन का बवाल करे रही। ससुर, सरफ और साबुन में तू परेशान रहबो, ई भैंस परी, एका लई जाओ टहराए घुमाए लाओ कि यहीं बानी रहे नादा पइहाँ। भैया कहाँ गए हैं? भैया तो ना देखाते दुआरवा पा। तू भैया के हिसका में मारा जा, भैया तोहरे हिसका में मारा जाए। भैया के भेजे रहन ट्रैक्टर लावे के, मैं ससुर ट्रैक्टरवा के सतवा बहि गए। काहे मोटरसाइकिल दुआरवा खड़ा है, ट्रैक्टरवा के सतवा काहे बहि गए? तो मोटरसाइकिलिया दुआरवा खड़िया गए रहे हेरे गौवा में। अब पता नहीं कौने डबर में ट्रैक्टर चलत ही, हेरते रह गए वो बाहर आए। तहार जौन बड़की पतोहिया ही, सिखाए पढ़ाए हुई कि जाओ तो वहीं रह जाओ करो, नहीं तो गायब रहा करो, घरे ना देखाए पड़ा करो बिना काम। हाँ, हाँ, बड़की पतोहिया बड़के के सिखावत ही और छोटकी पतोहिया छोटके के सिखावत ही, तब्बे वही घर में कनियान रहत हम, निकरत नाहीं आओ। हे, सुनत हो? का भाई? हउआ तोहार दादा का नहीं चिल्लात है? चिल्लात है? हाँ। चल देखी तो चल। का बप्पा, का चिल्लात हो? का चिल्लाइत है? ससुर तू गए रहे ट्रैक्टर हेरे, कब आ घर में घुसर गए भाई? मने नहीं खाली चिल्लाबो, एने बगलिया बैठा है, नहीं चिल्ला पावत हो। चिल्लाए पावत हो, एका समझा ले, समझा ले, बोला ही ना हमरे समझा ले, सामने। कवन गलत कहा थी? मने गएन ट्रैक्टर हेरे नाई मिला, तो जाई खरीद के ले आई ट्रैक्टर। फिर देखो, फिर देखो, ससुर जबान लड़ावत है, ये लाठी गोजी में खोस देबे। आहा, अरे मने वहू का कौनो काम बताओ कि कुल हमरे ही मुड़वा ढार देबो। भैया, हमें ई बताओ, हाँ। तू भाभी वाला गीत गावे लाग्यो? कौन गीत, कौन गीत? आखिर ते कहे का चाहत है? मैं का कहा चाहती, समनवे खड़ा हन, जौन पाए जौन हमें कह डाई ना, अब तुहे बोलाई तो। तो कौन गलत कहा थी? मने उनके दुई बेटवा हैं, तो एक्के बेटवा पे पूरा हुंडा भाड़ा ढार दे हैं। अरे ए, ए यार सुनो, दोनों मिला ध्यान से सुनो, ई भैंस खूंटा बान्ही सबेरन से, एका घुमावे ना लइ जाए के चाही रे कौनो कहिया। अच्छा ठीक है, लइ जाए थे, ये बतिया आराम से बोल दिया करो। हाँ, ए, तै रे, तै जा, जा भैंस खोल के लइके जा, घुमा के लइके आओ। देखते एकर मेहरारू हमरे सामने जबान लड़ावत ही। अब ऐसे आगे और का बताई हम? तू ही निपटो। निपटी, निपटब तो हम अच्छा से निपटब, बढ़िया से निपटाइब सबका, दोनों भाई के यहाँ। बरसाती भैया नाई देखात है। हायो हो बरसाती भैया। का है भैया, का बात है? अरे भौजी, बरसाती भैया कहाँ गए? नाई है। अरे घरा हमरे गए रहे तो ट्रैक्टरवा हमरे घरा रहा नाई, तो ट्रैक्टरवा आई के चले खेतवा जोत दी। हाँ। नाई है। नाई है? तो चलो तू ही खड़ी रहा, ट्रैक्टरवा से खेतवा जोत दिया का। नहीं भैया, हमरे घर के मेहरारू नाई जाए खेते। अच्छा ठीक है, नाई जाती तो कौनो बात ना है, अब तू चलती तो हमरो मना लागत। ठीक है, जाइते घरे तब और का हो। नाई भैया, छोटका से पूछ ले। छोटका से? हाँ, पूछ ले। ठीक है, वहीं से पूछ ली था। अरे आयो हो मजनू बाबू, मजनू बाबू हो, ए मजनू बाबू। के हो भैया? ना है। कहाँ गए मजनू बाबू? गए भैंस चरावे। अरे खेतवा जोते रहा, जोतवइहैं नहीं खेतवा? हइये ना, तब का जोतवइहैं? तब चलो तू ही खेतवा में खड़ी रहो, हम जोत दिया और का हो? ना, हमरे घर के मेहरारू ना जाती खेते में। कौन मेर तोहरे मेहरारू ही खेते में नहीं जाती हो? और सारे पता नहीं कौन मेर तोहन के आदमी है, तोहन के छोड़ के गायब रहत है। जाई थे घरे, कहि दियो वही है तो कहि दो कि जाए रहे, चला गए लौट के। अच्छा ठीक है, जाओ। रुको जरा। हो दीदी, कहाँ है निकरबो बहरवा? का है छोटका, का बोलत है? का बोली था? हाँ। ट्रैक्टर वाला आवा रहा तो ओकरे साथ ना जाए चाह रहा। हम जा सकिले, तू ना जा सकेलू? तो है खाए तुमको सामने। का हम खाइला? हाँ, खात हूँ। ए, का हो रे तोरे दोनों मिला करकरात ही वहाँ? अरे ट्रैक्टर वाला आ रहा भैया, तो ओकरे साथ ना जाए चाह रहा। करिया हो जइहे ना, तू ही रहे ना, वो नहीं रहे ना, बप्पे रहे, तो चली जाती तो करिया हो जाती ना और। हाँ, उ नाई जाई खेते बारी, कान खोल के सुन लियो। तो हमहू ना जा, तू कान खोल के सुन लियो। तो सही कहत रहे, आज देख लिहन एकर सहिए में जबनिया जैसे कैंची चलत। हाँ, तो ऐसे हमार जबनिया चली। आओ चलो बैठो तो, तोहसे हम एक ठो बात करे के है। हाँ, बैठ, बैठ, बैठ के तब बतुआ, बताओ का बात? रोज रोज झगड़ा हम नाई सह पाई। नाई सह पाइबे? नहीं। का भा, आखिर कौन बात है? ऐसन है, हम रोज रोज झगड़ा से गई कच्चा है, हमें अब छोटकी साथी नाई रहे के है। आखिर काहे ते परेशान है, उहे हमरहू दिमागवा में चलत है। मने ओकर जबान देखो, हमरे समनवा जैसा कैंची चलावत रही। अब हमें नाई रहे के छोटकी साथे। अब नाही रहू के नाही है। अब चली थे बप्पा से हम कही के, अब बंटवारा कराई थन। अब हमें कुछ नहीं सुने के है, 3-4 दिन में हमें बंटवारा चाहिए। अच्छा, अच्छा, तो टेंशन ना ले, अब हम जाए थन बप्पा से कही के हर हाल में बंटवारा कराई थन। हाँ, बुढ़ऊ जाओ, बुढ़ऊ से कहो कि बंटवारा करे। हाँ, ठीक। हमें रहे के नहीं। आइए देखते हैं। ये सारे खेते अब जाता ही नहीं है। ए बप्पा। का रे? ऐसन है कि अब हमारे घर में निबाहे क नाई है। हैं? अब ओका छोटके का बंटवारा करो, बांट के अलग कइ दो। बंटवारा? हाँ। मने तोर बुद्धि खिसक गा है के रे, भांग वांग खाए का है का? ई लागे बंटवारा काहे करवाई दी जब हम जिंदा हन तब? अरे बाप, ओकर जबनिया सुनबो जैसे कैंची चलत है। उ मेर पकड़ पकड़ आज तो हमरो न इज्जत आबरू राखिस है। वहीं खड़ा रहन, ऐसन ऐसन बात बोल दीस है कि बर्दाश्त से बाहर रहा। अरे तो ससुर तू जियत हो, बड़ा हो, वसे दूर रहा करो, वसे काहे जात हो जबान लड़ावे आए? नहीं, नहीं, हम कुछ नहीं सुने चाहित हन, ओका बांट के अलग करो और तू रहो हमरे में। ए सुनो, जब तक हम जिंदा हन, जब तक यह शरीर में प्राण है, तब तक हम बांटब नाई। हमरे मरे के बाद चाहे बांट लिहो, चाहे उखर परे, हमसे मतलब नाई। ई बताओ, तोका कवन सिखाइस रे, कवन बुद्धिया दिहिस ई? बुद्धिया क्यों नाई दिहिस है? मने जब जाओ तब ही कर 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 लगाए रहत ही, इतना लड़त ही, इतना झगड़ा करत ही कि अब हम का बताई। मने गलतिया खाली वही के है, तोहरा मेहररुआ कम्मा नाई ही। मने वो बड़ी छड़ी ही, उन्हें कुल समझे के चाही, बूझे के चाही, तब काहे नाहीं मैनेज कइ के सब राखत ही? भाग सारे भाग जा, देख मजूर लगाया नहीं देख, चलित है हम घरा बताइत है दूनों जनी के यहाँ जौन बाट बाट चल लगाए ही, जाए वहीं अपने नैहरे अपने भाइन मा बाट करावे, हमरे घरे बाट ना होई। चलित है बताइत है ये लोगन के बहुत दिमाग होई गवा है। ए, कहाँ गयू महारानी लोग? दूनों पतोहा इधर आओ। ए बड़का, ए छोटका, जल्दी निकरो बाहरे। हैं? का है? का भाई? जवन होत है, बहुत कुछ होत है। तू ई बताओ, तू काहे सिखाए हो अपने मरद कहिया कि बाट बखरी बात करत है? मने आज इनसे हम बाँट देब तोहरन का, हमरे जिंदा होते हुए हम बंटवारा होई देब हो? का सिखाए है? का सिखाए हो? हाँ। मने का सिखाए हो? कहे हो जाओ वापस कहो बाँट ले, आज इनसे हम बाँट देबे। तुहें ज्यादा बाँट करावे के शौक है तो जाओ अपने नैहरे, वहीं अपने भाई मा बाँट करवाओ। अब हे छोटका, कान खोल के सुन लियो, दोबारा सुनी ना, ना तोहरे मरद के मुँह से सुनी और ना तोहरे मुँह से बाँट बखरी के बात। जब तक हम जिंदा हन, घर नाई बटी, और जो बाँट लिहो तो भगाई देब घर से, ना एको दाना खेत देब, ना एको दाना घर देबे। जाए के वहरे पेड़ के तरे रहबो। तो हमरे बाँटे के बात हम थोड़ी करे हैं पप्पा। हाँ, हाँ, वह समझाई था तुहें, तू नाई करे हू, समझदार लागत हू। यहाँ करी ही, बहुत होशियार ही ना। झगड़ा हमेशा कराई नहीं तो हमन का हमेशा छोट होई के हमेशा झगड़ा करत ही। छोट होई के झगड़ा करत ही? अरे तू बड़ी ही, तुहें घर संभारे के चाही, तो छोट होई के तनिक बोली देत ही, ओका बर्दाश्त करो, छोट बहिन मान के बर्दाश्त कर लिया बहुत करो। बर्दाश्त करन बप्पा, बहुत बर्दाश्त करन। अब बर्दाश्त से हद पार होई गए हैं। अच्छा, अच्छा, ठीक है, तब आवत है, खेतवा गवा गया है, आवत ही लागे खेदी थे तोहरे, निकलो यहाँ से। काहे निकरी? चलो, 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 मूड़े पे हमरे कर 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 ना करो, निकलो, निकलो, नहीं तो लाठी लिया आन हम, कुछ गड़बड़ हो जाई। हे, उठो तो। का भा? घर में कुछ होता पता है तू का? हम्मे कैसे पता रही? का भा, बताइबो कुछ? दीदी सिखा रही भैया के कि बंटवारा करवाई लियो। काहे में तुमसे कहा रहे भैया? हमसे ना कहा रहे, बप्पा से कहा रहे। तो बप्पा का कहे? बप्पा चिल्लात रहे और का कहत रहे? तो यही मेर बात है, जाके हमहू बप्पा से कही थे ना, बाँट के लो, कौन जो रहे उनके साथे रहे। हाँ, तू का बुलावत रहे, तू रहबे नहीं करे। हाँ। हाँ। हम जाई थे बात करी थे। ठीक। ऐसे ना हुई, जो मेरे बतुआ थे उनके सब। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? हे बप्पा, हाँ? ये हरिन वारिन का ताड़? अरे ताड़त रहन कि कुल जाला माला लगा है, छड़ावत है ये नहीं ही। तो क्यों ना छुड़ाए पाई, ठीक है? हैं? काहे? काहे का? हमार मेहरारू कहती कि बाँट दे। हाँ? बाँट कैला? ए, बला, बला मेहरारू, बला अपने हो, देखो दादा, जल्दी बलाओ। हे, ए, बड़का। की यहाँ रे? बड़का, तू निकल, निकल बाहरे आओ, हियाँ आओ। का भा बप्पा? का भाई? हाँ। बैठो, बैठो, तुहूँ बैठो, बताई थे। तोहरे दूनों जने हम्मे ई बताओ कि खाली मेहरारू के हम चलबो? का बात है, आखिर बतइबो कुछ? तू कहा था अलग बाँट लियो, ये नहू आज कहा था बाँट लियो, तो ऐसा है बंटवारा तो ना होई। आखिर कौन गलत कहा जात है, कौन गलत कहा जात है? आखिर एक ना एक दिन बंटवारा होना है, तो आजे कइ लिया जाए ना। अरे तो बच्चा, जहिया हम मरि जाब, वही दिन करे बंटवारा, आज ना होई। आज एक काम करो तोहरे दूनों जने, तू ले लियो आपन कोहड़ी भाड़ी और ये ले लियो आपन कोहड़ी भाड़ी। जाओ अपने नैहरे, तू ये ससुरारी रहो और ये ले जाए अपने नैहरे नहीं रख। हम्मे ई बताओ, जब दूनों जन के जमता ना है तो कैसे रहे एक घर में? हाँ तो ना रहो हमरे घर में, जाओ दूनों जने निकलो यहाँ से। ऐसन है बप्पा, नाराज ना हो, बंटवारा कइ दो, एक महीना उनके में खायो और एक महीना हमरन में खायो। हाँ? नहीं, नहीं, जब महीना महीना हम ना खाए पाए, हम अकेले बनाए खाए ले बच्चा, तोहरे जाओ अपन उड़ो परिंदा की तरह आसमान में अत्ता अत्ता कइ लिहन। हाँ तो ठीक है, जाई थे हमरे हाँ, जाओ, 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 निकलो, निकलो। देखाई ना देओ, नहीं तो यह लाठी देख लो, यह लाठी गोझे खोस देबे।